बहिनी, अब तरी दियर के आएन खेते से घास पात लइके, गन्ना छोलेन और सब ओहिमा घास वास उखारेन, गोरू दुइ ठू। अब हियाँ जो जरिया बा, खानो बनावे परत बा। नान गदहरिन यहाँ है, अब ना बनाई तो का खवाई गदहरन का? छोट छोट हमार गदहर है। अब एतनी जैसे लागत यह है कि चाहे सूखे रोग खाए के पड़ जाते तो भले रहा, ये रोटी भात बनाए लियब, चटनी वटनी पीस के बैठ के गदहरन के लइके खाए लियब। ललका, ए ललका, का जनी कहाँ हईन, देखाए नाई परतिया हैं। यह देखो, आइ गई, का जनी का हो घाटा बा इनके। हम पे जौन कुछ बनवत है, मंगिहे कुछ न कुछ जरूर। का हो ललका, यहीं बैठी हऊ, बोलत नाय हऊ, कब से गोहराइत हई? अरे हमार जीजी, सुनन ना, आओ बैठा। आई हमार बहिनी, काऊ बैठी, गदहरन के मारे त एकदम जीव अकच्छ बाटै। नाई न कि सुख से खाए बढ़ लियै। का होइगा जीजी? काऊ बताई बहिनी, बनए रहन साग और गदहरो कहता हम अम्मा एका खाब ना। जानू, वहीं में रोउब, मूड़ पीटब, वहीं चिल्लाब, एकदम चिल्ल गोहार मचाई हैं। हम कहन जाई देखी ललका कुछ बनए हुए तो ले आई, दाल वाल, नहीं सब्जी उब्जी बनए हुए तो दई देती बहिनी, दई दी तो उनके सब खाई लेते, हम तो चाहे जवन खाई लिया भाई। का करी जीजी, बहुत थक गए है। अब भुलई के खेते में गन्ना छोलई गए रहन, आयन संझा भई गए। अब जल्दी जल्दी में यह रोटी भात बनाए लेन, अब बस चटनी टनी पीस लेब धनिया के, वही लाए खाए खुई लेब। का करी, थक जाई थे बहुत। ऐ जा हमार बहिनी, जहाँ जाए देवरानी वहीं परे पाथर पानी। हम त सोचन कि लाव चली बनाए होबू, दई देबू, अब तुहू नूने भात खाबू। चला ठीक है, अच्छा हम चली थेन, जाई कुछ बनाई दियई। बहिनी देखता, अपन अकरुआई धोई, आन का अढ़ाई पोई। बताओ, अपन इतना तो हम बनवाइए ना, ये दिन भर परी रहती, गदहरन कितना सागो सब्जी ना बनाए पाती। बताओ, हम रोज रोज पहुँची रहती, हम अपनी ताजो ना बनाए पाए, तनका कहाँ से दी? जा चाहे बहुत करिए रिसिया जइहैं, और का।